तू लायो क्या का है? अरे उनका प्रधान खड़े वो प्रधान एक बहाना हुआ है, पतोहिया से हमरे मिला आया है। आज हमें सब काट डारे प्लान बनाए हैं, वहके पहले हम तुमको काट डारे। तब और इधर सब गाँव घूम लीन गा है। और अब कहाँ चला जाए? चलो, अब हमारे गाँव घूम लो। हाँ, अब तोहार गउँवा चली घूम ली। हाँ। तो चली उत्तर टोला पहले घूमी, और वही ओर से आउ दुई चार मनई मिले, देखा बंटवारा करी हित बंद। हाँ। वैसे गउँवा में हम सबका चिन्हित नाई तोहरे वाली। चलो, हम चिन्हवाए नहीं है। हाँ, वह तू रहो यही तो तुका सथवा लिहा, हाँ। तू मजबूत के रहा, जितबो पक्का। तो ई कहाँ धड़धड़ान घुसे अरे चलो, हम चिन्हवाई नहीं है। देखा, कहूँ मरवाई डारो, तू चिन्हवावे, चिन्हवावे। नहीं, मारवाई का है। चलो। हाँ। हाँ। आओ भैया। है कोई घरा? है हो चच्चा। और हो? हम बढ़िया है, कहाँ? अरे, ये प्रधानी खड़ा हो गया है। खड़ा का खड़ा हो गया? प्रधानी खड़ा है, कहीं कम वाले अच्छा। मौज करो, राज करो। और बढ़िया है? हाँ, ठीक है। चिन्हा नहीं, कहाँ का? अरे, अरे, या ठड़की पुरवा के। हाँ। अच्छा, अच्छा। जानत नहीं हो? अरे, जैसे उनका सुकुल उकुल का तो जनते हो। हाँ, हाँ। अरे, वैसे घरे के। अच्छा, अब पुरान बात तो जाए, हाँ, तो हम ना जाए तो असो प्रधानी में खड़ा हन। बहुत बढ़िया है। तो अब देखो, कौनो मेर मोटवा दिहो। हम तो सोचते रहन कि कोई आपन आदमी वह तो कोई आपन आदमी, वह सोचत रहन तो सब है ही न है, तो हम कहन अब चीज सब मदद करो। तो ठीक है, हम बहुत परेशान रहन, दुई जने लड़त हैं। तो हम हाँ, गउँवा के तो है। हाँ, तो सोची क्या यही तो गड़बड़ाई जात है, यमहन होइ जात है दुई तीन जने। हाँ। अब बस संभाल ले जात। नहीं, तू बहुत सही टाइम पर हो। हाँ। उधर लड़े दुई जने, उधर खट से मार ले जाओ। वह है। हाँ। तो हम कहन ना कि अगर मौका हुआ तो वैसे तो गउँवा घुमाई देते हो, दुई जने होइ जाई। अब गउँवा बही रुका रहा दुई चार रोज, अबहीं बहुत टाइम है। हाँ, टाइम तो है, लेकिन अपने मनइवन से हम कहन ना मिल ले पहले सबसे। तू चाहे जहाँ जइहो, नाव बतइहो कि साथे हैं। गउँवा में वह टोलवा वटवा मिली, वह टोलवा कुल हमें भड़का भड़का लागा। उधरिया थोड़े नोट वाले वट है, उ हम संभाल लेबे, उ नाई दिक्कत है। तो वह के तू टेंशन न लियो। वह के टेंशन न लियो, 2 बीघा बैनामा कइ दी। तब एकदम पक्का है। हाँ, 2 बीघा कइ दिहन है, और पैसा टेंशन न लियो, जो पैसा से कोई ले चाहे जौन। तब नोट प्रधान अब की बन जाए। से वोट मिलता है प्रधानी वाला। तो यहवर तू संभारो, अब वहवर वह चच्चा है ना, वह तो समझ रही है। वह उन्हों ठेरा 60-70 बतावा। 70 वोट है, हाँ, लेकिन वह कहीं नहीं कि घर घर ना आए, वह कहीं नहीं हम्मे दे दिहो, हम सबका निपटाए देबे। वह निपटाए दे है। हाँ, वो मन सभे पिए वाले कुछ है ना, हाँ। वो अपने हिसाब से देख लिया। पहले पियाए दे, उठे जी बतिया में यहाँ काम ही ना हुई। हाँ। मेन टाइम पर वो दिया है लाई के। हाँ, जैसे वो जानत है सब। अब तू लोग हो पुरान खिलाड़ी, तू सब हाँ, जान। बस चढ़ाई चढ़ा जाई, बस सीधा खटखटाहट मोहर लागी। हाँ, यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ, ऐसे आओ, सुनो, तू अस करो, दुआरे पे चलो। हाँ। और ई बहुत पहुँचा हमें लागत है बुढ़वा। तब का? है ने? तब हम पकड़ है यहाँ पे। तब तुका लेके आना इनके लगे। वहवर देखो नहीं, कोई दूसर मामला जो दूसर प्रधान को बैठा लिन के मिल गया है, तो काम गड़बड़ाई जाए। गड़बड़ाई। या का सेट करब बहुत जरूरी। हम जाए थे। तू दुआरे बैठो, तो हमरे ठे तुरंत फोन किहो अगर कोनो सू देखे, हाँ? हाँ। तो दादा अब देखो कोनो में यार। अब की देख गा, हाँ। कोनो दिक्कत अब तोहरन लोगन ऊपर है। अब की झंडा गड़ के रही, कोनो दिक्कत नाई। वह है। अब माहौल तोहरे गाँव में लागत है। माहौल बहुत गरमाना की गरम है। हाँ। बहुत खतरनाक अब की। ये क्या? वहाँ बहुत देर से बतवा था। भैया पीहर ना? कुछ ना, तू चलो तनी अंदर। दादा से तनी भर मिलबे रहे हम। बनाओ चुनाव तो लेखा माई से तो ये क्या हुआ? पतोहिया हुए। अच्छा। हाँ। हाँ। तो इनके चेहरवा कुछ जाना पहचाना हमें लागत है। जाना पहचाना? हाँ। नाही, अतिक दूर से हम बियाह करवाए लेके आए ना है मने। नाही, कुछ हमें लागत है कहूँ देखा। नाही, कहूँ नाही देखे। अरे। कोई दूसरे देखे होई तो। तू चलो अंदर, कुछ बनाओ चुनाव, ई बात कही हो ना, ना खत्म होई। तू चलो, तू हियाँ ना रुको। ई तू हलबल तो ना हो? हाँ, अरे बर्रैया, तुहिन तो ना, वहाई तो हमरे मुँहा में आवत रहा तबहिन थे। तू जानत ही उनका? तब हम दुई जने सोची कि हम कहूँ देखे ना। अरे हम दुई जने पढ़त रहन भाई, पढ़त प्राइमरीवा में, तीसरी तक सथवे पढ़ा गा। हाँ। हाँ, और बढ़िया है? हाँ, और सब बढ़िया। तो तहार यहाँ घरा हुए तहार? हाँ, यहाँ ही है, सदिये भा। हाँ, देखो। हम वही तो तबहिने से दादा से कहत रहन कि हम कहूँ देखा। अरे हम दुइ जना साथे पढ़त रहन भाई। अच्छा। अभी जानो घर ही हुआ। अच्छा, तू चलो, कुछ व्यवस्था करो। हाँ, बढ़िया है। लड़किया बच्चे, कै लड़किया? अबही बिहावे नाई भवा। अबही कहाँ बिहावे नाई किहन अबही। अब बहुत जान पहचान ना बढ़ाओ, तू चलो, हम ते जरूरी काम में अब अतरे दिन के बाद तीसरी से तीन पढ़ाई खतम जब पचई तक के भाई, तब से कहाँ भेंट भवा? अब आया है तो भेंट घटाए लिए थे। और बढ़िया है, तो हम ही गौ बाजी नाई जानत रहन कि यही गाँव में तहार घर है। अरे, ये बगलिए हमार है गउँवा। बगलिए है? हाँ, अब हियाँ हम कबो हम वसवा उठे जात नाई रहन, अब काम लाग तब आवा। तब हम्मे कौन पता, घर से निकल ही नाई। ऊपर से ऐसा रखुआरे रहा तो हम उठो, पानी वानी पियो, कब ना आयो है, अब हियाँ बतुआ में बाझा। तो उठे चले, कहा अब हियाँ बैठा है, लावो जाए। अरे अब पुरान व्यवहार है, मित्रता है, तो मिल भेटाई ले। चलो। चलो तब। अब रुकी हौ कि सीध अंदर वही जे हौ। अच्छा, अंदर ही पानी ढकली, बहिरे ना है। अब्बे फोन आवे देव, अब्बे बताइत है। अब यह जुलुआ, अब पढ़त रहे साथे तो अंदर घुस गए, तब पानी पिए। पियाओ पानी। तो ये बुढ़ऊ क्या हुआ था? वो हमार ससुर। ससुर हुआ? अरे, एक बात है, सभे वोट दियो और जीत जाए। अपने गाँव में निहरुअन से तो वोटवा देवायो। बहुत वोट, निहरुअन से हमार बहुत परिचय है। और वही सब कहाँ? के? फुर्री उर्री रही सथवा, पढ़त रही। सब बस्ती बहुत दूर दूर शादी भा, हम और भेंट ना हुआ। हाँ। हाँ, उ जब पहुड़ी था, सबके खूब याद आवा। आओ सुनो, ई है कि सभे वोट दियो, अब सी जीत जाई, हैं? हाँ, अब की जीत। और ये बुढ़ऊ कोनो दुख तकलीफ तो नाई देत है? अरे, वो बड़ा मिर्खा है, मेरी बहन। जीत जाई, हैं? और कौनो दुख तकलीफ होई तो इनका टंगवाई लेबे, कोई टेंशन नहीं। हाँ, ये सब देखी जाए, बहुत देर होई ना। पनिया आओ पी। अब पनिया ना पीबे, आओ, अब हम चलित है घरे। अबही ना जाओ, दुइ बेर रुको। हाँ। अब बुढ़ऊ घुमाए दे गउँवा में, तो वोटवा सब इकट्ठा होइ जाए, जब ना तीन जाए मने। हाँ, तो गउँवा में हम घूम लेई। जा हियाँ ये बैठा खुसुर पुसुर किहा है सब है। हाँ। रहो बतुआओ, संझे तो तोहार मस्ती सब निकसी। आवे दियो फोन। आज रुको काल। हाँ। अब परव है बर्थडे। हाँ। और उनका। हाँ। तो परोहिन है? परोहिन। तब दुइ रोज रुक जाई, दुइ रोज बुढ़ऊ के साथे ले घूम, हाँ, है नहीं? और आस करी, कलिहा है कि आज है? बर्थडे? हाँ, कलिहा, काल है, हैं? तो काल अस करी कि चला जाई बाजार, हाँ। हैं? हाँ। और हुआँ से दुआरा वारा ले आई, गुब्बारा बांधे वाला। हाँ, वो सजावा। और केक वेक ले आई, हाँ। है नहीं? हाँ। ठीक है। रसरी में बांधो, दुआरा टूट जाता, गुब्बारा सब पड़ जाता है। का बतुआत है सब रसरी वसरी? आज घूम टहल ली और काल संझा कहीं जाई और बस करी रसरी ले आई, हैं, और चक्कू ले आई। हाँ। अब और सब सामान ले आई और बस करो कि जैसे दिन मा ना आए, वो लड़कियां बहुत हो जाता, हैं, और रात की कहीं 12 बज के जैसे ही 1 मिनट हुए, बस ऐसे काटा जाए। का ई सब प्लान बनावत है सब? 12 बजे बाजी काटे, वो लड़कियां बहुत, मनई बहुत होई है, अगल बगल चले लागत है ना दिन में, रातिन वाला ठीक है। यह प्लान बनता, 12 बजे रात ये सब बोगदाई देबे, काट देबे। अब वैसा जुगाड़ फिट कर है, रसरी लायक बांध दी कि मने तनिको भाग ना पावे। ये देख, घरो दुआर अब धिया नाई रहे भर रखे, सुरक्षित नाई हो। अब आज के न है, बहुत दिन पहिले से ई मामला चलता है। कस देखो, बिना हकौर होत है, ये सब पहिले से है बात। और अब हमें लागत है सब काट डरबे है, हमहिन ये घरे रहित है, फुर्सत लेबे है। और ये ससुरऊ लइका आ रहा, अब इनका तो हुरित। पहिले हमें घर छोड़ भागी नहीं, काटी दे रही है सब। ससुरऊ ये कहाँ गए? ई 10 साल से दादा ई चलत है मामला, और सब हियाँ सेट है। तू केहका ले आयो है? का है? केहका ले आयो है? का है? तू लायो केहका है? अरे, उनका प्रधान खड़े वो हैं, प्रधान एक बहाना हुआ है, पतोहिया से हमरे मिले आया है। हाँ? और गुटुर गुटुर बतुआत है, उनका चलत है चक्कर। हाँ। और आज हमें सब काट डारे के प्लान बनाए हैं, वहके पहले हम तुमको काट डारे। ये आए।